दीदी जी, सुनो ना, मेरी एक बात सुनो। कहाँ जा रही हो? पहले सुनो। आपका तो बहुत सारा काम निपट गया, मेरा कुछ निपट ही नहीं रहा है। क्या है, बता। गुस्सा क्यों हो रही हो? मैं देख रही हूँ आप एक के बाद एक, एक के बाद एक सारा काम निपटा ले रही हो और मैं सिर्फ आपको ही देखने में रह रही हूँ। हाँ, वही तो मैं पूछना चाह रही हूँ कि तुम अपना काम क्यों नहीं करती हो, मेरे पीछे पीछे क्यों टहलती रहती हो, हैं? अपना काम तुम करो तब खत्म होगा ना, जब तुम मेरा काम देखती रहती हो तुम्हारा काम कहाँ से खत्म होगा? दीदी जी, वही बात तो है। मैं ये सोचती हूँ कि आप एक के बाद एक काम कैसे कर लेती हो, और मैं ना आप पे नजर भी तो रखती हूँ कि कहाँ जा रही हो, कहाँ आ रही हो। काहे, तू कौनो हमार सिक्योरिटी गार्ड हो? जाई थे बूढ़ा के लगे, देखी का कहा थी। अरे, वहाँ क्यों जा रही हो? अभी वही बताएंगी, सिर दर्द हो रहा है, पेट दर्द हो रहा है, उनको तो यही बताना है ना। मैं भी उनके पास नहीं जा रही हूँ, मैं वहीं से जाके गाय के पास जाऊंगी, चारा वारा दे के आऊंगी, ठीक है ना? बस। अच्छा, ओके। हाँ, तो हम जाए थे बाहर काम करे, तब तक तू अंदर काम कइ ला आपन जौन होए। मैं घर का काम करूं या इनके पीछे जाऊं? मुझे इनके पीछे जाना चाहिए। कहीं ये जाके सासू अम्मा से मिल के कोई बात मेरी ना कह दे या कोई चीज मांग ना ले। मुझे काम से ज्यादा इन पर नजर रखना बहुत जरूरी है। आप लोग पूरी वीडियो देखिएगा और बताइएगा कि हमने सही किया कि गलत। हमारी सासू अम्मा का हर वक्त सिर दर्द होता रहता है और अभी देखती हूँ, अगर ये सेवा करेंगी तो मैं भी सेवा करने बैठ जाऊँगी, अगर ये नहीं करेंगी तो मैं भी नहीं करूँगी। चलो, देखती हूँ क्या होता है। आप लोग पूरा वीडियो देखिएगा और ये पार्ट 1 है, पार्ट 2 बाद में आएगा। और एक बात और कहना चाहती हूँ, आप लोग पूरी वीडियो देख लेते हैं लेकिन लाइक, कमेंट और शेयर नहीं करते, ये अच्छी बात नहीं होती है। आप लाइक, कमेंट और शेयर भी कीजिएगा। चली देखी हमार बूढ़ा टूढ़ा का करत ही। मैं भी देखती हूँ ये क्या बतलाती हैं। गोड़ धरी काकी, का हाल बा? हमें तो लागत तोहार तबीयत खराब ही बा का? हाँ, तबीयत नाहीं ठीक बा, मूड़ बहुत फाटत है, बहुत पिरात है। एक बूंद तेल के उधई देत तो ठीक रहा। आइ गई हमरे घर मा आग लगावे। ऐसा लागत है जैसे अपने घर मा बहुत चिक्कन मुक्कन किहे यहाँ सब चीज। इस मोटी को देखकर ना मेरा खून फूकता है। ये इतनी जलनखोर है, जब भी आती है मेरे घर में कुछ न कुछ आग लगा के जाती है। हमहीं लगाए देत तोहरे तेलवा, लेकिन हम जाइत है नैहरे। देखत ना न फर्श वर्श लेहे तैयार ही। जाओ, चली जाओ, कुछ है का तोहरे हियाँ? नाही, कुछ ना है ना, बस ऐसे अम्मा बुलाए हैं, जाई मिली आई। कामचोट्टिनियउ नैहरे जात ही ठंडी मा आराम करे के मारा, जौने कुछ करे के ना पड़े। हियाँ आगि बोए जाए, हमरे घर मा टनाटन होत रहे लड़ाई, और अपना जाए रही हैं। जा मिली आवा, जब तक माई बाप हाँ तब तक नैहर है। हाँ काकी, जाई। ए छोटका, छोटका। क्या हुआ माँ जी? तनिक कटोरिया में तेल गरम कइके लउतू, हमरे मुड़वा पर ठोक के देतू, बहुत मूड़ हमार पिरात है, फाटा जात है। देखो माँ जी, अभी तो मेरे पास समय है नहीं, अभी मैं जा रही हूँ घर का काम निपटाने। आपको तो पता ही है कि मैं इतना स्लो काम करती हूँ, धीरे धीरे, कि पूरा दिन लग जाता है। अभी अगर स्टार्ट नहीं कर दूँगी तो फिर शाम तक मैं काम ही करती रहूँगी। जाती हूँ, कुछ अभी रसोई का काम पड़ा है, उसको निपटाती हूँ। जब देखो जब इनके सिर में दर्द ही होता रहता है, जैसे मैंने ठेका ले रखा है। अभी परसों ही तो लगाया था मैंने तेल, अब नहीं लगाऊंगी। जाए दीदी जी से करवा लें, वो बहुत ज्यादा उनकी तारीफ करती है ना, जाके देखें कैसे होगी। एक काम कर सकती हो अम्मा जी, या तो आप डॉक्टर से दवाई मंगा लो सिर दर्द की, या दीदी जी को बुला लो, जिनकी दिन रात तारीफ करती हो ना कि मेरी बड़ी बीच वाली बहू बहुत अच्छी है, बड़ी बहू बहुत अच्छी है, वैसे उन्हीं दोनों को बुला के मालिश करवा सकती हो, मालिश कर देंगी वो। और दवाई ले लोगी तो ज्यादा ही अच्छा है, जो संदूक में भर भर के रुपया रखा है उसी से ले आओ जाके। माई के हमरे सुना, का ज्ञान दई के जाए रही हैं? का हमें नाई पता है कि संदूक के रुपया से दवाई आ सकत है, या बुलाए लेब दूसरकी का तो मालिश करवाए लेब। अपना तो करे के नाई ना, ज्ञान और देत है, चिढ़ाए के जात ही। मंझिला, ए मंझिला, बलाई, बलाई, चली इनके सेवा में लागी। रोज सबेरे इनके दर्द उठ जात है, जैसे सोए उठी। इससे अच्छा तो ये सोती रहे तो ज्यादा अच्छा है, कम से कम पिरात तो ना उतने देर। अरे मझली, सुनत नाय है, कब से बोलावत ही, हमार मूड़ फाटा जात है। ला तनी के तेल वेल मल दे, थोड़ा सा आराम मिल जाए। देखा अम्मा, सुबेरे सुबेरे इतना टाइम ना रहता है। अबहीं लड़िकन के स्कूल पठाए, अबहीं घर के कुल टहल परी है कि कटोरा ले ली, मालिश करे बैठ जाई तोहार। दवाई मंगाई ला, दवाई खाई ला, समझू? और रोज सबेरे तोहार दर्द होत है, सोवत रहत हू, घूमत रहत हू तो ना पिरात है, जब बैठी रहत हू तब्बे पिरात है। तो इससे अच्छा या तो सोवा करा या घूमा करा। अबे काम कई लेबे तो लगाई देबे। यह वह कहि के गई और यह तू कहि के जा, जैसे तोहरे सबका कौनो फर्क नाहीं पड़ता है। कौन फर्क पड़े अम्मा, काम इतना है, ओका करी कि तुहें लेहे बैठी रही? अच्छा तो टरी जा हियाँ से, जब तुहें कुछ करे के नाहीं ना तो आगे कुछ बोली भी ना, चला निकरा। सेवा करावे के होए तो मझिला हाँ, अब चाट खवावे के होए तो छोटका हाँ, बड़का हाँ, जा बोलाए ला, करावा वनही से, हम काहे करी? इनका सबका सबक सिखाइब, ये का सोचत यहाँ। गुठला, ए बिटिया। का है काकी? ए बिटिया, तनी अपने दीदी का फोन लगाऊ तू। अच्छा रुका। हेलो दीदी, नमस्ते। ले चाची बात करिहैं। ले काकी, स्पीकर पर डाल दे। ए बिटिया। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते हमार बिटिया, का हाल है? अम्मा, हमार हाल चाल ठीक है, आपन बतावा। बिटिया, हमार बहुत मूड़ पिरात है, यह सैती न जानी का मूड़े में भा है। अब रुपया ज्यादा न लागे, एह लिए देखावे ना जात ही शहर, यहीं से लाए लाए गोली खाई थी। एक दुई दिन दोनों जनी मूड़ में तेल लगाई, अब कही थी तो नाय लगौती, मूड़ बहुत पिरात है। अब हमार जीव कहत इनका सबका हम सबका सिखाए देई का, बहुत हमार दिमाग खराब किहे यहाँ ये सब, है ना। हम कहत रहन कि तू ना एक दुई दिन का चली आवा, हम चल फिर ना पाए, जाए के कौनो का सेवा करे वाली का लाए के हियाँ कई दे। और जवन रुपया हमरे बैंक में है, ओमा से हम ओका देवा करबे। और एक जवन धरे ही सबजा है, हार है, कंगन है, झुमकी है, ई सब चीज जौन धरा है, कुल उठा ले जा। सोचत रहन कि इनका दुई जनी का बुढ़ापा में अपने आधा आधा दे देबे। एक जनी तो अपन हिस्सा हंसिया लेके अलगाइन गई, उनसे कौनो मतलबे नाइन। वे तो काकी कहे लागी, अब हमका सासो नाई मनती। हैं? तो खैर छोड़ा, उनके बातिन खत्म ये है। इनका दुई जनी का दिए के रहा, उनके हम बनवाए रहन, इनके दुई जनी के बियाह हम ना बनवाए रहन है। तो सोचे रहनी है आधा आधा कराए देबे, लेकिन अब जब इनके दुई जनी के अस नियत ही, तो हमें कौनो जरूरत ही नाई ना इनके। चलें अपन काम करें ये सब। और आवा लई जा तू, हम दे देवा के छुट्टी पाई, न जानी कौने दिन दिमाग के नस फाटे मर जाई। ठीक है अम्मा, हम तुका देखे तो चली अउबे, लेकिन हम अबहीं ये सब ना लेबे। अबे भौजी हरे का समझाउबे, अगर मान जइहें तो ठीक है, नहीं तो फिर जौन तू कहबू वह करबे। ना ना, हमार फाइनल फैसला है, नहीं तो। ठीक है, रखी थी बिटिया। ठीक है अम्मा, आइ जाबे। ई तो हमार काकी बड़ा गहना धरे हैं, हैं? हम तो जानते रहन कुछ हइये ना बा इनके। अब जाए के भौजी हरे से बताई, नहीं तो दीदी का दे देइहैं उनका, हैं? अपने बिटिया का। तो ये सभे गरीब हो जइहैं। और रही बात, हमार माई बाप इतने बड़े घर में तो बियाह करिहैं ना, अतरा गहना गुरिया मिले ना, तो दीदी हमसे अमीर हो जइहैं। ये लिए हम चली कुछ चुंगली चाई लड़ाई। काटि दे फोन गुठला बहिनी, बहुत दर्द है, जाई हम डॉक्टर से एक ठो दर्द के गोली ले आई। एक बात बतावा काकी, जब तू अतरा रुपया पैसा तमाम गहना गुरिया रखे हा, तो तुका ओकरे कौन जरूरत है इतना झंखे का? चली जा शहर कहर, हुआँ बढ़िया से डॉक्टर का दिखाए दे। वह करबे बिटिया, जाई पहले डॉक्टर से लाई दवाई। मांग भर लो यहाँ से यहाँ तक प्रिय, जितना सिंदूर दर्शक प्रिय। मेरे सैया सुपरस्टार, मेरे सैया सुपरस्टार। ए भौजी लोग, हियाँ आवत, एक बात बताई तोहरे सबका। का होइ गया गुठला बहिनी? एक बात बताई, दोनों जनी ना तनी के आपन आचरण नीक कइला, नाई बहुत नुकसान में पहुँच जाबू। काकी जवनी है ना, बलाए बाटी अपने बिटिया का, कहत रही जितना गहना गुरिया है कुल दइ देबे, और जौन बैंक में रुपया है नौकरानी लगाए के काम करइबे। तुहका दू जन का निकार बहरे करिहें, समझू? कहूँ के न रह जाबू। तनिक उनके मूड़े में तेल लगावे का होत है, तो तोरे सब जौन निकार देत हू। अब आज गए हैं डॉक्टर के लगे, हम सुनेन है कुली अपने काने, हम कहे तू दू जनी हमका बहुत मोहात हू, बताए दे तोहार सबके नुकसान न हुए। ई का कहती है बहिनी? ये कैसी बात कह रही थी अम्मा जी? मेरे को तो समझ में ही नहीं आ रहा है। तेरे को ऐसे ही नहीं समझ में आएगा। जब काकी कहती है कि तेल लगा दे सिर में, तो क्यों बहाना मार के चली जाती है चार बात सुना के? माय गॉड, ये बात आपने दीदी जी अपने कानों से सुनी थी? कानों से ही नहीं सुनी थी, रिकॉर्डिंग भी है। मेरे ही फोन से फोन किया था, ठीक है? कहो रिकॉर्डिंग भेज दूं। अय्या मोरी माई, मैया रे मैया। अरे दादा, बूढ़ा अतना गहना गुरिया धरे हैं, हमका पता ही ना रही। नाई बूढ़ा का हाथे पर लिहे रही। और लाई के बढ़िया निक के ओहमा से बनवाए के, नीमन मकान बनाए के, दुकान बनवाए के, बढ़िया अपन बैठ के तौलित सामान, बिजनेसो व्यापार कैलित, गहनो गुरिया पहिलित, मकानो बनाए लेत। आजकल देखा केतना महंगा है गहना। कहाँ गई अम्मा? जुरते चली सेवा करी उनके हम। ये क्या खबर सुन रही हूँ मैं? मने हम थोड़ा सा काम नहीं करेंगे इनका तो ये वो कर देंगी। किसी भी हालात में मैं ऐसा नहीं होने दूंगी। मैं रात दिन अपने सास की सेवा करूंगी और सारा गहना मैं लूंगी। उस गहने से मैं एक पार्लर खुलवाऊंगी और उस पार्लर में रोज मेकअप करके रील बनाऊंगी, फेमस होऊंगी, वीडियो डालूंगी, पैसे कमाऊंगी। कहाँ गई मेरी सास? मैं ढूंढूं उनको। चली बहिनी, बूढ़ा का हेर के लाई, नाय कहूँ जौन बीघा 2 बीघा खेतिया है, वह न केहू के लिख के चली आवे। बुढ़िया पगलाए गे है। चले खोजे भाई, कहाँ गई सास रानी? कहाँ दौरी यहाँ दोनों जनी? ए गुठला बच्ची, तुसे बाद में बात करब, जाई अपने बूढ़ा क हेर के लाई। हाँ, आपसे बाद में बात करेंगे। और देखो, एक आदत मेरी भी अच्छी रही, जो मैं हर वक्त छिपकली दीदी के पीछे लगी रहती हूँ, ताकि मैं हर बात जान सकूँ। और हुआ वही, अभी छिपकली दीदी अगर अकेले गुठला दीदी से मिली होती, तो वह अपने पास ही रख लेती बात, लेकिन मैं साथ आई तो फायदा भी हो गया। आप सब वीडियो देखें, कैसा लगा लाइक, कमेंट और शेयर करिए। और ई भाग 1 आए, एक भाग 2 बाद में आए। वह भाग में बूढ़ा के बिटिया आई है, देखा गहना ले जात ही कि ना ले जात ही, या ये सब सेवा करत ही। भइल बियाह मोरा फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो रे, सुनिला हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया बलमुआ, दूसरे मिलल निकम्मा हो। आप सबसे यही एक रिक्वेस्ट है, वीडियो का पूरा देखा करें, कमेंट जरूर करा करें, लाइक जरूर करा करें, शेयर जरूर करा करें। वीडियो कैसा लगा, एक हमें इंतजार रहे, आपके कमेंट का इंतजार रहे।